अच्छे अच्छों की पतलून फट जाती है, जब मुन्ना मोबाइल की कबाड़ से भरी हुई ट्रक जाती है। ये सुना मन, हाँ? मोबाइल निकाल पहले, मोबाइल निकाल। अरे भाई, मारा ना माई बाप, देत ही यार। हाँ, निकाल मोबाइल। ये सही में डान है एकदम यार। चला। भाग्या ना एक्कौ जने, जवन कुछ लेवा निकाल दे खटाखट। तौने तो का रे, का दबावा रहा, या देखा है। इनका हम जितने कहे रहे, पानी उठ के बहाए दे है। गंध के मारे मच्छर हिम दौड़त हैं। ले लौंडे। का बात है? कुछ कामो धंधा रहा, तो उसे तोपे रहा तू घर में तू। कौन काम है? ई पनिया कहे रहे उल्च के बहा दो, कहे ना उल्चू। बाबू, एका ना, हमें अभी ना उल्चे, अब भाई उल्चित, ओ टाइम फिर बारिश होइ जा। अब एका रहा द, बारिश एकदम बीत जे, लास्ट में उल्चब। बारिश के बाद खाबो करो तू। काहे मारो ता? हम कहा थी जब सोवत रहा तू, तो मच्छर कहाँ से आई हैं? यही गंदकिए से आई हैं। एमहर बनत मच्छर पनियन से? और कहाँ से बने? हमका थोड़ी पता बा, हम जानते नरक से गंदगी से मच्छर बना थे। हम ना जानत रहे, ना उल्च दे होई। अरे तू ना जानबू, वे खाए कह दे बस। चला ठीक है बाबू, उल्च देब कहत ही। हाँ। तनिक आपन मोबाइलिया दे देते, हमका एक जगह बतलाए के। का होए मोबाइलिया? कहत तो ही बतलाए के एक जगह। अरे कहाँ, कैसे बतलाबे? अरे क्यों से बतलाब, दोस्त है लेकिन। दोस्त है। बेटवा मोबाइलिया ले तो मुला बहुत भंगार मोबाइल है, कबाड़ जगह का थी, बेसी बतला उतला ना पाउबे। अपना तो बतलात है। अरे तो हमका दी रद्दी है नहीं। चला ठीक है, उल्च देते लेकिन फिर हमका मोबाइल खरीद दे। तू पनिया उल्चा तो ओका नई मोबाइल खरीद के दे दे बस। चला ठीक है। आपके गांव में आ गया मुन्ना मोबाइल कबाड़ी वाला। फटी पुरान कापी हो, किताब हो, टूटी फूटी मोबाइल हो, रेडियो, टीवी हो, बेच बाच के करोड़पति बनो, करोड़पति। ये कबाड़ बेच लो, कबाड़। आ गया मुन्ना मोबाइल कबाड़ी वाला। और भैया? बढ़िया है काका। अरे कबाड़ अबाड़ है बिकाऊ? हाँ, है तो यार, थोड़ा बहुत। का का लेता है? अरे काव काव है आपके पास, देखो। हाँ। फटी पुरान किताब होई। अच्छा। टीना टप्पर हो, टूटी फूटी मोबाइल होई। हाँ, हाँ। जमीन जायदाद होई। ई का बोलता है? अरे जमीनो लिखाई लेइथे, ऐसे हम बेचत बेचत ना। अरे यार चुप रहा, अनाप शनाप जिन बेचा। बोला। का यार, का बात करत हो यार? पहले बताओ, टीना लेबे? टीना लाई लेब। रुपया लाई? अरे वाह, बिल्कुल ले बिना हम खड़े यही का, हम हुआं घूमत है वैसे। कहो। हाँ भैया। कबाड़ी है कि यार, तो जैसे बम्बई ऑटो वाला ड्राइवर लागत है। अरे यार, ऐसे बात करत हो यार। असल में ना, बम्बई में हम ऑटो चलावत रहे। हाँ। हाँ, जौने मलिकवा का ऑटोवा रहन ना, हाँ। ओका का करे, मार मूर के जौन ऑटो बेच के चला आई है कबाड़ी दुकान कइली। ले भैया। ऐसा बात ही नहीं करता है यार तू। अरे हमरे पास बम्बई में 25 ठी ऑटो बा। 25 ऑटो कबाड़ी के पास? हाँ, 25 ऑटो। ई तो हियाँ जब मंदा होइ जात धंधा ना, हाँ। तो निकल लेइत मुंबई। लाओ काका। हमहू के लिए चलते भाई, का तो ऑटो दिवा देता मैं इनका। अब यार काका, इनका समझाओ। अरे शांत रहा, बता, बता, तोहरे बस का नहीं ना। पढ़ाई लिखाई का बे उमर समय बा, पढ़ लिख ले, नाहीं ऐसे जानता हूँ, रोड पे भीख मंगबो फिर। अरे बियाह ना होए, रुपया रहे तो बियाह होए। चलो ठीक है भैया। ससुर के नाते हम कमा दी, पेट ना भरता है। काका। हाँ भैया। तो आज डब्बा ही फूट है, आ तसलो में छेद है। हाँ तो भैया, कबाड़े तो लेता है यार। हाँ, कबाड़ लेता है तो, लेकिन भाई, एक ही जान ले, 5 रुपया डब्बा का होई गए। अच्छा। और 20 रुपया एक ही। 20, 25, 20 पाँच? 25 रुपया ना? हाँ। लावा, मैं इनके दे। चलो दे। मारे 1 घंटा भाई, हम इनके दे। अरे तो बाबू, हम पैसे लगे का होई? सबके धमी ना खड़ा है। कहो काका। बेचत हम ही, पैसा तू लेबू। ए काका। हाँ भैया। ये तोहार लड़किया है। अरे बड़ा बौड़े में है। हमका पागल लागत। अरे पगले भैया, इनका चाहे जौन काम कहा ना। हाँ। आम कहबे त इमली सुनिहैं। अच्छा। मतलब मैं बेइज्जती करावता बाप हो क्या है? वैसे है क्या यहाँ तू? भैया, लड़ाई झगड़ा ना करा। हम तो कहा भैया, फटी पुरान किताब हो, टूटी फूटी मोबाइल हो, वो बेचा, बढ़िया रेट देब एकदम, जान लेव। 20 दे दे हमरे बाबू का और 5 हमका दे दे। अरे रुका रहो यार। 5। कम लगे थे बाबू। क्या ससुर नाती, दे दे भैया ही दे दे। 5 के नोट नाई बा, 15 हमका देव, 20 देई ना, 5 बाद में लेहा। 1 मिनट रुक जा, दे दे भैया। हाँ काका। हाँ। गर्मी थोड़ा ज्यादा है यार, हम कहत ही एक आध लोटा पानी ओनी मिल जाई। हाँ। का है हमर ताकत है? पैसवा ये देखा था, ढेर लीन आया। अरे ढेर लीन है तो यार हमका हल्के में समझे यार, मुन्ना मोबाइल कबाड़ी। कहो हे भैया, हे रुका, रुका यार तनिके। का बा काका? यार तोको ज्यादा लौटा दिन लागत। 20 दीन तो 25 लौटाए हा। अरे तो यार भैया, हमारी तोका बतावे चाहिए ना। का बतावे चाहिए, ल्यो। चुराए के रख लेता है, हैं? हम मांगते हमका ना देता, उनका लौटा के हाँ, देता। खींच दे भाई तोका हम। एक खींचा हमका 10 रुपये। जो भी आए यहाँ। बाजार हाट हमका जाए हो तो पैसा पैसा तू चिल्लाता है। आ जा भैया, लोहा टीना प्लास्टिक हो, बेच के पैसा लो पैसा। ये कबाड़ी सबको बना दे भिखारी। ये कबाड़ी वाले हैं, रुका, रुका। का भैया, कौनो गलती होई कि का यार? नहीं, गलती ना है, एक चीज बेच गए, मोबाइल ही लेते ना। हाँ भैया, मोबाइल ही लेते यार। या ये मोबाइल या। रुका रहा, एमा बैटरी निकाल ली पहले ना, ओके गोबर गैस बनाओ, बल्ब बनाओ। ए, गोबर गैस, तू तो यार इस तरह इंजीनियर होए के रहन तो का पढ़ाई करत है? नहीं। नहीं करते? छोड़ दीन, 28 छोड़ दीन। हाँ। ले, अब एकर ले ले। आई सिमा लगाए ले है या ना, आई सिमा लगाए आपने जौन आटे उनके बुआ से बात करे बिना देता नंबर वो का हम? लाई जा बाबू किया, हमारा चुराई का होते। हाँ तो बाबू के यहाँ तो यार, फिर तो यार बाबू के हो ना यार, तोरे बुआ तो होई है यार। तो निकाल ली। हमसे ना मतलब है, हमन लगा। लाई जा, हमका कहें कबाड़ हो गया, हमके बेच लिए का। कबाड़ है ये है का, ई नीक है का? बैटरियो बेच लो, बैटरिया का अच्छा खासा दाम दे। ना, एक गोबर गैस बनाओ, मैं तार जोड़ के बल्ब जलाओ। अरे, तू बहुत दिमाग की है यार। चली बैटरिया बेच ली। भैया, ई तोहार मोबाइल मान ला 100 रुपया के ले, बेसी ज्यादा ना, कबाड़ी है भाई, कीपैड फोन आ। कौनो दिक्कत ना है ना। चला। बाबू हमरे इतना वजन देन तो उनके अरे रुक जा, मान ला दो ही नोट चपकी हो, तू चला करोड़पति हो जा। तो इतने में हम कहाँ करोड़पति होबे करब? अरे तो यार, बेसी लइ जा, कौनो बिजनेस करा, बिजनेस में तरक्की होए। आज 100 पाए है, कल 500, 500 के बाद फिर ओकर 5000 बने, ऐसे बढ़ता ही जाए। जा। चलो ठीक है। बैटरी बेच ले, अबे टाइम ही है। कितने के लेबे बैटरिया फिर? बैटरिया? हाँ। 100 रुपया हुक दई दे। 100 ना, 150। ए यार, ते हमर लावा। मगर बैटरी कौन काम? ए, ले, 140, ऐसी ज्यादा देब ना। चलो ठीक है, अब होई ढेर पैसे। हाँ, अब होई के ढेर पैसा, जा। गोबर गैस बनावे चला रहे। ये आ गया भैया कबाड़ी वाला। बतावा, मोबाइलिया ना गाँव खोआ पे है, भैंसी के पानी पिए नलका पे नहीं, न जानी का होई मोबाइलिया हमारे। का लौंडे, पहले बताओ, मुलवारी के मोबाइल रखे रहे गाँव, कब का होई है? हमका का पता? तोहका ना पता है, का गाँव वाले के पता होए? हम नहीं जानी। साफ साफ बता जा साले, का होई मोबाइल? जब कहा थे हम ना जानी तो का हमका दे, का तो ना मांगे, ना जाना। अरे तो मांगत तो रहो हो। हमका जाए दे, जाना। जाए दे। पर मोबाइल बताओ। कहाँ बा मोबाइल? मोबाइल बाबू हम बेच दिन, कहा तो कबाड़ होगी भाई, बिना कबाड़िया कोई बेच दिन। बेच दे? हाँ। ससुर के नाती, वही ठीक मोबाइल रही ही, लंगे तंगे बतला रहे, लइके बेच दो तो का? तब आई ना जब मांगे है, तो कहा ही कबाड़ होगी बात, बतला ना पाऊ क्या? तम जानत रहे कबाड़ है, लइके बेच दी कबाड़ी। ससुर नाती बबुआ कबाड़ है, लइके बेच दे। चला। अरे नहीं के, पर बताओ कहाँ बाटन कबाड़ी? कबाड़ीवा हिम गवा है। एमे जाता है? हाँ। तो का हंगाए कौनो दिन साले हम। लौंडी का है, ऐसी मारे है साला, जीव बियाल है बाटे हमार। का भवा काका, काहे तू बरबरा जात? अरे यार भैया, वह लौंडो हमार। का भा? अरे यार, हमार मोबाइल ये बेच ली कबाड़ी खाते। मोबाइल ये बेच ली? हाँ। अरे खराब रही होई ना? अरे भैया, नीक रही यार, तू अच्छे मौके से मिला, चलते देवा देते भाई। फोन आवत जात रहे? हाँ यार, चालू मोबाइल आटे। काका तो है बात की काहे ना देवा देब, चला कौन गा है? यही हम जाता है, चलते देवा देते भैया। चला। हाय हो दादा, बहुत तगड़ा घाम। इन्हन कथक लाठी ले आवत हाँ। रुक लौंडे। का भैया, कथक लाठी लेके आया है? ई बता तो हमरे काका के मोबाइल लिहे है? मोबाइल काका कहाँ लेना, इनका बेटवा बेचिस तो ली नहीं। चल मोबाइल वापस कर। काहे को वापस करी भाई? खरीदे ही पैसा दे, फ्री में थोड़ी ली नहीं, ना देबे यार। वापस कर दा नहीं तू। ना, वापस तो ना होई। मोबाइल वापस कर, नहीं तबे हमका जानते ना, ये गाँव का डान ही हम। अच्छा। और का? तू ये गाँव का डान है? हाँ। एक बात हमरा सुना। का? हमार नाम है मुन्ना मोबाइल। मुन्ना मोबाइल का नंबर कभी रॉन्ग नहीं हो सकता। तुझ जैसा लौंडा कभी डान नहीं हो सकता। अच्छे अच्छों की पतलून फट जाती है, जब मुन्ना मोबाइल की कबाड़ से भरी हुई ट्रक जाती है। ये सुना मन, मोबाइल निकाल पहले, मोबाइल निकाल। अरे भाई, मारा ना माई बाप, देत ही यार। हाँ, निकाल। ये सही में डान है एकदम यार। चला, भाग्या ना एक्कौ जने। जवन कुछ लेवा निकाल दे, खटाखट निकालो। यार भैया, ए काका यार, गलती तोरे लौंडे के यार। अरे गलती केहू क होई, तू जौन लेवा निकाल रे, दाग दे, तुरंत दागब। हम कहते बेचेन तब लाग गए हो। भैया, जा, ज्यादा बात ना है, जौन लेवा निकाल, मोबाइल, भैया, जा। फोन, जौन कुछ हो निकालो। यार भैया, रहे दे, हम काका के समझाई देब। काका के समझाई देबा? अबे तू हमका जनबई न भया, मुन्ना मोबाइल, ऐसे ना है। ए! आराम से खड़ा रहा, बता देता ही। डंडा हटाओ, डंडा हटाओ। ए, समझे का हते ना, हमका कबाड़ी में समझे, हाँ? अब आया कि नहीं ठोक दे, बता दे। तो यार अच्छा फंसाई सरवा। का अच्छा फंसाए? तात कीपैड लइ गए, हमार टच मोबाइल लइ गए, 18,000 का नया ले रहे। अब कौनी गली मुँह दिखाओ यार हम? काका देख के बताया जिन कि मतलब हमरे साथ ऐसे बनाए तो हमारी बेइज्जती होए, गाँव चलत है। तू चुप रहा, मैं शांत रहा, जा बा, संतोष कीन जाए। गए तो गए, दूसर लेब। और चलिए काका? भाई, हाँ? लेकिन ई कबाड़ी होइ बंदूक लीन रहा। हाँ यार। एक बंदूक कबाड़ तो ना रही ही। अरे यार भैया, हम तो गलत कीन गया। का? ओका एक आध गोली मरवा के देखे के रहन है। मान ले असली होता, बताओ। हम कहती मान ले पुरान होता। ना है, चला। जा यार, तू अपने मोबाइल से हाथ धोए, हमहू अपने से हाथ धोए, का बताई अब? जिंदगी रहे तो बहुत मोबाइल खरीद ले। चला भाग चले। कहाँ गओ? सुनत यहाँ? अरे राम। का भा? का भा का? खाना लो, नया फोन। अरे तू कहाँ फोन पाई गया? कबाड़ी का ऐसे हल्का फुल्का ना लेवा करा, कबाड़ में एक से एक अच्छा से अच्छा चीज मिल जाए, समझो कि नाहीं? बस ऐसे आवत रहे है, एक जने अपने आप को बहुत बड़ा डान लगावत रहे हैं। हाँ। नकली बंदूक कबाड़ में खरीदे रहे, देखाए के लाई लीन टक से। चला ठीक बा, तू हाथ गोड़ धो, तोरे खातिर खाना निकालत है, ठीक बा? हाँ, खाना गरम होए के चाही, नहीं का ठंडा रखे होए तो फिर ठीक ना होए, बता देता ही। नहीं यार, का बा तो कम ताजा खाना बनाई दे दी। हाँ, तो असल फिर में फोन मिला बा ना, ई बिना। हाँ, लेकिन हमार एक कमी है। का? एमा सुनात ना है। चेक करे है ना, 198 डायल कई के। का लखत या, जा खनवा निकाला, गोड़ हाथ धोए के आवत ही।